सुबह बोलाए रहे, प्रतापगढ़ जाए के रहन। अब बर्तनवा न बटोर के लावा धइन देई। अइहैं अपन मजिहैं, मजिहैं, धोइहैं, का बताई, ऐसे देर होती है। देखा तो ठकुरवा हरन के मेहरारू कहाँ इतना सुपास है भगवान। ओनहन हमेशा काम करत रहत ही। बाहर खटत ही, भीतर भी खटत रहत ही। अरे जना हमारे यहाँ का पता ना रहा। अरे मोरी माई, का बताई? एक देवर है, वो कहीं कहाँ पेट्रोल धरा, ई पनिया काहे सुगा देती है? का करिए? और कहाँ एकदम तैयार, यहाँ उठा में पानी एका, अबे संझा के एका बर्तन पे खाना पीना बने कि नहीं? हमका जाए के प्रतापगढ़। अरे संझवा का है प्रतापगढ़? तोरे भैया फोन आया है। तो भैया फोन आया प्रतापगढ़ में, पीसीओ लागा है? हाँ, पीसीओ लगा है, मोबाइल उनके पास ना रहा, हमरे पास ना है। हमरे मोबाइल ये कई लेते हैं? नहीं। केथा बिना कमलेश्वर बुलाए है? कोई जा भी नहीं तब प्रतापगढ़। प्रतापगढ़ जौन लबलबाई के आवत हमके टेम्पुइयो तोरा बनहु का करिया दिखाए पर तो अब एका के मांजे? भैया तुम मांज ले है। हमका ठाकुर दीन समझे, यहाँ का जानत हवा? हाँ, देखी, सब देखत हवा, बनवत खियावत हवा, माजत धोवत हवा, का तू इहो ना कर सकत? हाँ, तो बनवे खियावे, गोबर काढ़े, हमरे बस की गोबर काढ़े की नहीं, न जानत हवा। तो का, हमरे के पौवा एक काम ना भाई, जाओ, तुमके देखी थे कमलेश के। चलन ना मजबे ना। हाँ। मजबे ना तो रहे दे, और दूसरे महा बनाए लेबे, एक बहाए दे। मतलब फिर खरीद के आए? तो पैसो तोहरे पास रहे खरीदे बिनु, जो माजे पैसा ना, हम हमेशा करा बना, अपन करे को करा नहीं जा। माजे जंगरवा ना रहे, खरीदे के जंगरवा रहे। आवा चला बेला गड़वारा घुमा जाए। गड़वारा बेला घुमावत है? हाँ, काहे ना घुमाबो? तू का चाहत है? तू का करवइया? अरे करवइया यही यार, ये सब काम भी करा करा यार। काहे ना करिए, माँ भौजी हम चाहे जोन बोली। अरे यार, तू घुमावे लिया क्या? अरे तो कौन सैया गलती करते हैं? भौजी है, काहे भौजी है ये माँ? अरे तू गलती नहीं करता है। कौन गलती करती यार? तू पागल ओगल तो ना हो गया यार? तो तेरे दिमाग आए को बचत कि नहीं? अरे यार, दिमाग है तू यार, उनका घुमावे लग जाता घरे कमवा। अरे हमार मर्जी यार, तू के है यार, बीच में बोलता ही? अरे यार, बीच में हम उनके घरे कहीं, तू हमारे घरे कमवा नहीं बने होबे, जे होबे ते होबे। हाँ। चल हटा, पहले हमका भौजी से बतला दिया। हमका बुलाए रही तो आ रही, तू अच्छे बता, बता। भियान ही, भियान ही खीला काकर पुछाऊ। अरे तू कुछ भी कर ले। अरे यार, चाउर हम भी नहीं जाए यार, तू घरों में ना रह पउबे। तो चाउर हम भी नहीं जाए तो हमका यार। बुलाए हैं। ओका बुलाए हैं, तू घूमे लिया गया, चाउर और रोटी हम ओका हम जवाबदार नहीं ना। के है? हमका बुलाए हैं तो हम आए ना, वैसे नहीं आए फ्री में जैसे तू समझता। मतलब यार, तू मतलब तो सुनबे न करबे, तू लिया टहरउबे थी। अरे यार, हम तोहार कहाँ सुनी, हमका पैसा कमा जाए, तोहार बात सुने आई, तू का यो सही कहा था, तू पैसा कमाए क्या, चाउर, गोहूँ, दाल, साल, हम मतलब नहीं ना। हाँ। दाल पछोरा, चाहे गोहूँ पछोरा, चाहे खाना बनाओ, उसी हमसे मतलब ना। हमका बुलाए यहाँ तो हम जाओ, प्रतापगढ़ लग जाए, बयाना दे यार। बयाना पाए है। तू का समझता, तू पागल हो गला का? यही बिहान गाड़ा बांस। बांस गाड़ा चाहे लाठी बांध। और यही अपने रोडन तक रहा। अरे रोडन पे अबे वही यार, तू हाँ, ठीक है, भियान यही गाड़ी दूर हटा, टेम्पू छोड़ा, भियान, भियान बांस यही गाड़ा। गाड़ा चाहे जहाँ जाया लेके टेम्पू। पौबे बांस गड़ बैठो। बाबा भाई चली जाता ही, एक ही देवर है, पेट्रोल धरा, न जानी कहाँ गायब भा रहा था। जा चाहे बना, घर उजरा चाहे बना, हमसे ना मतलब, हम हो जाता ही। का चाचा? का हाल? हाल का है? हाल एकदम खराब है, पूरे गांव खराब हो गया है। ठाकुर दीन जानता है, बगलिन घर है, गोबर वो काढ़े, चूल्हा वो सैंते, बर्तन वो माजे, चाउर वो बिने, दाल वो चुरवे। मेहररुआ का करती है? मेहररुआ ना कहत हैं यार, हमारे यहाँ आदत खराब कर दिया। अब हमरे भौजी पता है का कहती हैं? हाँ। कहती हैं बर्तनवा एक के धोए। अब इधर जानता है बा? हाँ। इतना नरक हो गया है यार। अब यार पूरा गाँव में सबके उहे हाल ही है। भाई, एक की देखा, एक करबे करिए। एक की देखा, एक ऐसा मारे यहाँ कि हम परेशान हैं। अब है संजोग बेला जाए, कोनो काम है? नहीं, अब है अब है बेला तैयार यहाँ भाई। हाँ, भाई, जा भाई। श्रृंगार पटार करे हाँ, जा भाई, तू जा अपने रास्ता, हम तो परेशान हम तो जाते रहे, हम तो हाल का बताई यार, बड़ा नरक है जिंदगी, कैसे आदमी बस हो, कैसे मुड़े हाथ धरे रोवत है? बस कई दिन बोला जिन, ई तोहरे देन है। काहे? अरे यार, न घरे सुकून है, न कहाँ घरे। अब आदमी थके हारे तो घरे तो जाए, संझो घरे जाए तो के चाही नहीं है। तो का भाई, और घरे न जाबे का, जंगले में जाबे? अरे यार, घर में रहा पाउब तोहरे मारा? का भा, हमरे मारा का बात है? बर्तन तू मांजा, खाना तू बनवा, कपड़ा तू धोवा, गोबर तू काढ़ा, उहे घाना पूरे गाँव के लाग गया सब। अरे यार, उहे हम आपन काम करबे, चूल्हा हमार हम पोतब का तू पोतब्या? मेहरारू हमार खाना हम बने खियाऊ, तू खियौब्या? गोबर हमका काढ़े के है, का तू काढ़बे? तोहार मतिया तो नहीं मारी है। मतिया हमार कहाँ से मारी रे? अरे यार, मनसेधू काम बहरे क होत है, घरे काम मेहरारू क होत है। तोहार का छाती फाटत क्या है भाई? छाती है बिना फाटत क्या, क्या तू है करे, हमहू खत्म। अरे तूहू करा फिर, करब ना। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ऐसे न भाग पउब्या, बुलाउब पंचायत। और तोका ठौरू करा देब, जौन रीत चलत है, वो रीत पे चलबे, तू जानत बा, अपने मर्जी से काम करता है यार। भाई, हम अपने मेहरारू क आराम दीन है, तोहका काहे कष्ट होता है? मेहरारू बीमार हो, तब आराम दीन जाते, किस तरह आराम तू देता है मेहरारू के? शरीरिया ओका बनवावत है यार, बड़ी दुबली पतली है, शरीरिया तो बन जाए। काजू बादाम खियौते लाई के, तू जानत बा, अरे, एक शरीर बनवावत है। और का, जब कामवा करते हैं, घिस पिट जाए। जा, जा, कह दिन जोनी जाता है, चला जा। अब दिमाग जिन खराब करा, बता देते हैं।